कहो, तनी हियाँ आवा। अब बतावा, का बात ये है? बात यह है कि यार, हमरे सहुआइन चुम्मा मांगत रहेन है। कहो, हम कहत ही चुम्मा मांगे का जरूरत रही, लाई लेक रहन वैसे। अरे यार, हमार कहे के मतलब ई नाहीं न। तो? ए यार, सब सामने ऐसे चुम्मा मांगिहैं? अरे तो यार, इनका बुरा लागत है सबके सामने चुम्मा मांगे में। तो यार, जौन अकेले में लाई लेक रहन। यार, हमार दिमाग जिन खराब करे, समझे? यार, इहे एक बात अच्छी है अपने सब जमाना में। का बे? जौन आजा बाबा पुराने मतलब पेड़ लगा के चला गए ना, आज फायदा मिलता है एके। बिल्कुल सही बात कहा था भाई। देखत है, एकरे हवा का आगे ना कूलर एसी क हवा फेल बिया। हाँ सारे, औकात हइये नहीं है लगावे के लिए, हाड़ा ऐसे घूमत रहबे, का अथी का बे फेल है हवा। एसी क हवा कबो ले आ, कूलर क हवा ले आ। काहे राजी नहीं बे? हमका हल्के में लेता है? हाँ, कहाँ ले आ? परसों गए रहे कपड़ा ले। हाँ। शोरूम में एसी लगा रहन, बढ़िया 2 घंटा बिताए के आई ही। बस ऐसने बितउआ बस, समझा? खुद कबो लगवाए ला बताया। साले खुद हियाँ जौन आता है, उ सब पंखा लगावे, उहे नहीं ने औकातिन, तू कहत है एसी लगवा। तो यही बिना कहत ही, इहे का अथी फायदा मिलता है, समझे? हाँ यार, हम तो कहत ही ना, हाँ। सपेता क पेड़ लगाए होते ना और तेज हवा दे। काहे? उ जा देखा है, तनिको हवा चलत पतिये सना ना ना बोलत है। बस उहे सना ना सुनात हो बस, समझे? कहत ही बे। का? अपना सब को यार ऐसे लिहाड़ा खान घूमा जात है, कबो कुछ करा न जाए यार, जिंदगी में आगे न बढ़ा जाए। काहे न बढ़ा जाए? गोड़ हाथ चलावा भाई, देखा हियाँ से जौन आटे चौहारीगंज बाजार पहुँच जा। इस तरह ना कहत ही बे हम। तो? हमार मतलब है यार, कमाए उमाए के, मतलब पैसा कमावा जाए, या तो घूमा टहरा जाए यार, मतलब कमाए उमाए के। अच्छा, ई बता बे, आय? पैसा कैसे कमावा जाए? आ यार, नौकरी करा जाए, का होगा थी, कुछ न कुछ तो पैसा मिले। अच्छा, ई बतावा। हाँ? नौकरी कई के पैसा मिल गया तो का करा जाए? अरे, पैसा मिल जाए सारे ने के बढ़िया का होगा थी, घर दुआर बनावा जाए, घूमा टहरा जाए, ऐश करा जाए। अबहीं का कीन जाता है? एकदम पगले है का बे? अरे साले, ऐशो आराम के जिंदगी जियत है, और का चाही? अरे यार, अच्छा, ई बताओ, घूमे टहरे कतहूँ चले के प्लान है कि ना है? प्लान तो ना है ना, अगर बनाए ले चला, चलब। प्लान तू बनावा यार, हम सोचते यार ढेर दिन होइ गया है, का कहते कैंसिल करे, कैंसिल कइ दी। नाहीं बे, बनाओ पहले। जानता है? हाँ। लेकिन अपने दू जने चला जाए घूमे। और का, काहे जो है ना ढेर मनई होइ जात हैं, खाए में कम ठिकात है। हाँ। ठीक है, फिर सामान वामान पैक कर ले, अबकी चला जाए घूमे, लेकिन के बताया जिन। ना बताउब बे। हाँ। हाँ, वैसे कहाँ चला जाए? हियाँ से निकला जाए। हाँ। जहाँ बर्फ वरफ पड़त रहत है, गर्मी के समइयो आए बा, मजा आए। सही कहत हा बे। चला फिर। चला जुगाड़ बनाई। का हो प्रेम भाई, का तू सत्यम दू जने बगिया में बैठ के बतलात रहे? कौन ना बे, ओनही सत्यम घूमे के प्लान बनाए हैं, जहाँ बर्फ उर्फ गिरत है, वहीं जात है हम सब। हमका ना बताया ना, हमहू न चलित। अब क्यों को बताओ, मना किहे हैं। मना किहे हैं? हाँ, और एक बात, सत्यम से ना बताया कि हम तोका बता दीन है कि हम घूमे के प्लान बनाए हैं। चला ठीक है, ना बताउब। हाँ, ठीक है। हाँ, हाँ। सत्यम भाई, हमहू के लिया चला, जहाँ बर्फी वाली जगह जाता है। तोहके बताइस यार, हम घूमे जाते बर्फी वाली जगह। हमका तो प्रेम बताएन। अब मूड खराब भा, उनका रोके रहे यार, क्यों बताया जिन कि हम कहाँ जात ही, लेकिन वो तोका बताइन देहेन है। अरे तो यार, हम तोहार दोस्त है तो वही। अरे यार, दोस्त है यार, तो का भा यार, खात है ज्यादा। लेकिन जानता है? हाँ। ई जिन बताया प्रेम से कि हम तोसी कहत रहे। ठीक है, जा, लेकिन लियाए ना चलब, सबके पता लाग जाता है। हियाँ मेहरारू के का होगा, सुने रहे पेट में पानी ना पचत, हियाँ लड़कों के पेट में पानी ना पचता है। का हो? बस भैया, जानता, 10 मिनट लागे, ये पैरा बलाए ली, फिर तुरंत चलते, सामान उमान पैक होइ गया है, हमारा एकदम ओके है। हम ई का बतावे ना आई तोका कि तैयार आ कि ना तैयार आ। का बाबू? तोका रोके रहे कि बताया जिन कि हम घूमे चलते, लेकिन तू बताए दे अनुपम से कि हम तोका घूमे लिया चलते ही ना। तोका के बताइस कि हम अनुपम से बता दीन ही? हमका अनुपम बताएन है। यार, हम अनुपम के रोके रहे कि सत्यम से जिन बताए कि हम सब घूमे वाली जगह जाते ही कि तोसे बताए यही। हाँ, तो उनका इहो बताए देहा कि का बात है ना, हम घूमे न लिया चलब, उनका चाहे जौन होई जे। हाँ, ठीक है। हाँ, और चला तुरंत, तुरंत पहले चला, का बात है, बस हम ना जानित। रह दे का, एक बात बेलाऊ। हाँ, नहीं देर होई जे, बता दे निकले में और सब पिछुआ ली हैं। सही कहा था। चल बे। ए भाई, ए, जल्दी चला यार, बैग वैग भर के रख ली, एकदम रेडी है। पहले एक बात बताओ बे, हम तोहका रोके रहे कि नहीं सत्यम से ना बताए कि हम सब बर्फ वाली जगह घूमे जाते, तो का करे बताए दे है? कहो, तोहका हम रोके रहे ना, प्रेम से जिन बताए ना कि हम तोहका बताए ही, तब तू बताए दे। अरे यार, ई बतावा। हाँ। तोका रोके रहे, इनका न बताया, तब तू इनका बताए देहा, का होगा थी ना? का वही बतावा, जब तोका रोके रहे, केउ जिन बताए कि हम सत्यम घूमे जाते बर्फ वाली जगह, का करे बताए दे? अगर बतौबो भए तो का करे ई बताए दे कि प्रेम हमका बताए हैं? अरे यार, हम तोका रोके रहे, का करे इनसे क्या बताओ, जान तो आपस में। तोरे पेटे पानी ना बचत, इनसे बताओ जरूरी रहने। अब तोरे ऊपर हमार खोपड़ी खराब होता, बता देते ही, जान ले। हमार तोहरे ऊपर खोपड़ी खराब होता, जान ले अब। हमार खूब मूड खराब होता है, हम अच्छा चला, नाटक ना करा, हुआँ दुइ जने के भेज दीन, अजय और महेश का टिकट बुक करावत हूँ। कहो ना, दुइ जने बाटेन? तो हम उनका बता दीन। ले गवाही ले खूब, लिया चला, लिया चला, बताए दे कुल। मेहरारू है जहाँ सारे पेट में पानी ना पचत तोरे, मतलब बात। अब का करी बे, महेश निकर गया जल्दी जल्दी में। निकर गया, कतहूँ केउ ना जाए, प्लान कैंसिल है, बुलाए ला उनका सबका, हम ना जाब। ई गर्मी में रही का अथी मारा जाए, सरा जाए सब केउ। अरे यार, एक दाएँ प्लान बनाबे, एक दाएँ कैंसिल कर देबे यार। हाँ, होए है ये, 52 जने के हम ना लिया चल पाउब। समझे कि नहीं? तो कैंसिल है, समझो, हम जाते घरे पैर बलावे। हाँ, जा बलावा। कौनो बात ना बताओ तो ये सारे। कहो हे। का बा? कहाँ तोरे भैगरा, उनका बुलावा पहले। अरे बतिया का है बताऊ बिया? पहले उनका बुलावा, ऐसे कामे करे हैं यार वो। का बा, मतलब अपना सढ़ुआइन के बियाह करवइया है का? फालतू दिमाग ना खराब करे यार, पहले उनका बुलावा। ए भैगरा, कहो, तनी हियाँ आवा। अब बतावा का बात ये है? बात यह है कि यार हमरे सढ़ुआइन के चुम्मा मांगत रहेन हैं। कहो, हम कहा तई चुम्मा मांगे का जरूरत रही, लाई ले रहन वैसे। अरे यार, हमार कहे के मतलब ई नाहीं ने। तब? ए यार, सब सामने ऐसे चुम्मा मांगी हैं? अरे तो यार, इनका बुरा लागत है सबके सामने चुम्मा मांगे में। तो यार, जौना अकेले में लाई ले रहन। यार, हमार दिमाग जिन खराब करे, समझे? कौन दिमाग हम खराब करते हैं यार? ए, हमरे सढ़ुआइन के चुम्मा बिना पूछे लेहे काहे? अबे साले, इनका खराब लागत तो पूछ के लाई ले रहन। ए, दिमाग जिन खराब करे, समझा यार? अरे तो यार, तुहिन तो कहा था दिमाग हम खराब करते ही। अरे यार, इनका समझा ले, समझे, होश में रहा है। एक काम करबे। हाँ। तै होश में रहवा कर, बता देते ही। होश में मांग ले, चल जी ना। अब भाई, वह इनका कहे के मतलब है। अरे, तो हम गोड़वा हाथ तोड़ डब, समझे, इनका समझावे ना, जौन बढ़ावत है। हम इसने इतना बड़ा ही यार, बढ़ावत कहाँ है? इनके ना जलन होती है ना, लार है तो का दवाई बाढ़े बिना ना, वह यार। सढ़ुआइन, एक काम करा, इन्हन दोनों जहाँ देखा हुआँ जाबे जिन करा, अपने घरे रहा करा। एक काम करा कर, तै इनके घरे चला जावा कर। भैया, हमार बियाह कराए दे इनसे। बियाह भाई होए तो दिखाए पड़े। आया अब चुम्मा लेवाउब तोका। चला ठीक है, जा समझा दे। एक काम करबे। खुदे कहा था चुम्मा लेवाउब, आया कहा था। अरे तले नहीं के हुआ रहन हिया जौन आटा भाई तोका भाई मारत ही ना सही हो जाता है, तो कहा हम रहे। और ज्यादा उल्टा सीधा काम ना करा, समझता है कि नहीं? अच्छा। हाँ, चुम्मा रे जा घरे में, भागा।